अरे बाबा लोग, ई तोहरे सब तीन तीन जने हियाँ गाँव क्षेत्र मा का करत हो बाबा? जैसे तुहें सबका धार्मिक नगरी का रुख करे के चाही। अयोध्या, मथुरा, काशी, वृंदावन जाओ, हरिद्वार जाओ, हुआँ जाके भगवान के चरण मा ध्यान लगाओ। हियाँ गाँव क्षेत्र मा तुहें का मिल जाई भाई? हमरे सब ज्यादा ज्यादा एक दो जून के खाना दे सकित है, यसे फाजिल हियाँ कुछ न मिली बाबा। हमार तो कहब इहै है कि तू कौनो धार्मिक नगरी के तरफ रुख करो, उहै सबसे बेहतरीन तुहें सबके लिए परी। हाँ हो बाबा, काका बिल्कुल ठीक कहत बाटे। साधु सन्यासी का जौन सबसे ज्यादा जरूरी चीज होत है, होत है शांति। शांति हियाँ हइये नाहीं, और फाजिल काव कह दीन जाए हमरे लोग। हे बच्चा, तोरे लोग शांति के नाम न लियो, बाकी चाहे जवन कहो, गरियाओ, उहो सुन लेब हम, बस खाली शांति के नाम न लियो बाबू। यह मेर काहे बोलत हो बाबा? जैसे साधु सन्यासी मनई हो, तुहें जब तक शांति न मिली तब तक कैसे पूजा पत्रिका करबो? तुहें भगवान के नाव से मतलब है तो उ कुल काम होई अयोध्या, मथुरा, काशी मा। हुआँ जो तू मुँहा से भगवान के नाव नवो लेबो, तबो कनवा मा जावा करी राम राम। बड़ी शांति तुहें मिली हुआँ। बड़े मूर्ख आदमी हो तू। जब महाराज कह रहे हैं कि शांति का नाम ना लो तो काहे शांति शांति चिल्ला रहे हो भैया? ए साधु महाराज, तोरे सबके बातचीत से हमें दाल में कुछ काला बिलगात है। माजरा का है, यही लागे कबूल दियो, नाहीं हमरे गाँव के कुकुर बहुत कटहा है, जब पीछे लगा दिया तो भागत भागत सांस फूल जाई तीनों जने के। मने हेरे राह न पइबो और फाजिल काव कह दे तुमसे हम। अरे नाहीं, इतना बड़ा अत्याचार न करो बच्चा हमरे सब पर। हमरे लोग साधु होए पहले साढ़ू रहन भैया। बहुत दुख भरी कहानी है, बहुत सतावा हन हमरे सब। अब जब तोहरे सब सताए दिहो तब ई जान लियो कि बैकुंठ हो जाई, जीवन लीला समाप्त हो जाई। इससे ज्यादा कष्ट सहे लायक हम लोग बचा नाहीं हन अब। साधु होए के पहले साढ़ू रहो तोहरे तीनों जने, हाँ। एकर माने तीनों जने समान रूप से प्रताड़ित कीन गयो है, तब साधु बन गयो है। अब वैसे तो बाबा बहुत ढेर कहा सुने के जरूरत नाहीं बा, कहानी हमरे समझ में आ चुकी है लगभग लगभग पूरी, लेकिन तबो थोड़ बहुत तो लाइट रोशनी तुहें दरहिन का परी कि जैसे ये काहे का बाबा, जैसे घर द्वार गृहस्थ आश्रम छोड़ के अचानक तीन के तीनों जने संन्यास धारण कै लिहो, तब इतना बड़ा निर्णय लिया, जैसे तीनों जने के मत मिल गए, तब ई का बात परा बाबा? उ दर्द ना पूछो बच्चा, जैसे यह दुइनो जने हमार मौसियाउत भाई हुए, हमरे सगी मौसी के लड़के हुए। हम तो 30-35 साल से ई तकलीफ झेलत रहन, झेलत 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 धीरे धीरे आदती होइ गए, आदत मा शुमार होइ गए। लेकिन यह दुई बेचारे 10 साल से ज्यादा टिकिन नाहीं पाइन। बहुत प्रयास किहिन, अथक परिश्रम किहिन, लेकिन सारा तकलीफ झेले के आदत नाहीं बनाए पाइन। तो इन्हीं सबके दबाव मा आए के हमें साधु बन जाए के परा है बच्चा। बस कुछ दिन के बात है, कुछ दिन के शरण दे दियो, जैसे माहौल ठंडा होई तैसे हम लोग हरिद्वार के तरफ निकल जाब बच्चा। तब कहो बाबा, एक बात बताओ, जैसे तू बुजुर्ग आदमी हो, सबसे बड़ा हिल देखियो परत बाटो, सबसे पहले तू ही ठगाने हुए हमहन। तो जब तू ठगाए गए रहो, झेलत रहो, तब घर ही महिया नाई इन्हें कुल का बचाए पाओ। सब मौसियाउत भाई हुए, कोनो दुरौझा का मामला तो रहा नाई, तब इन्हें दुनो बेचारन का तो तुहें बचाइन लिए रहा। एमहन गलतिया तोहार ज्यादे डंडियात है बाबा, सारा दोष तोहरे है, तोहें बचावे के है इन्हें सबका। जैसा बहरवासु बात हुआ तो कही चलो ठीक बाय, घर ही में नाई बचाए पायो। ये बात हमें खलत खटकत बा, ये बात हमें ज्यादे। यह बतिया तो हमहू का अड़बंग लागत है बाबा। एमहन इनका कौनो गलती नाई है। हम इनके साली के प्रेम बंधन में फंस के प्रेम ब्याह कर लिहन रहा। वाह लियो, मेरे एकदम बंटा धार कर दियो तोहरे दुआ जने हो। जैसे तोहार सग्गई मौसियाउत भाई रहे, एक चनम दुई दलियो नाई। आवा जाही तब रहबै किहिस रहा होई। तोहार भौजाई लागत रही, तब मने यतनो नाई देख पाए, अँखिया कुछ पिछुअरवा जाम गए रही तोहरे दुनो जने के। जब तोहरे भौजी अनहै लथियरत रही होइहैं, तो यतना तो तुहें सबका सोचही समझे चाहत रहा। अब बताओ ई है, जब तू देखते हुए जाए के साँड़े से बाज परबो, तो पटक देबै करी तुहें। तो भाई, एमहन बाबा बनो, चाहे साधु बनो, चाहे जौन मन कहे तवन बन जाओ। इनके दुइनों के कौनो दोष नाई है बच्चा, लेस मात्र भी कहूँ गलती नाई है। असल में हमार जौन पत्नी है, बहुत सातिर चीज है, बहुत ऊँची खोपड़ी। उ इन्हें दुइनों लड़कन का पहलन से अंदाज लेहे रही। यह दुइनों जने वही के फेंके हुए जाल में बझे हुए शिकार हैं बच्चा। उ अपने बहिनिन के लिए इन्हें दुइनों जने पहलन से चयनित कै लेहे रही। यही से जब कबो ये लोग हमरे घरे आवत रहे, तो बड़े आदर सम्मान के साथ पेश आवत रही और इनके दुइनों जने के सामने चूं नाई करत रही। ऊ सारा कुछ रचना ऐसा रचिस कि ये दुनों जने अपने आप आए के बाझ गए हैं। अब तो हमें अपने साथ साथ इन्हों दुनों जने का साथे लइके चले के बच्चा। बहुत ढेर न बोलवाओ, नहीं तो हमें पुराने दिन याद आ जइहैं तो हम रोए लागब बच्चा। शिव, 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 शिव। तोहार दास्तान सुन के बड़ा कष्ट भय बाबा, लेकिन अब करबे का करबो? वैसे कोर्ट कचहरी, थाना, पुलिस, शासन प्रशासन हर जगह ही खाली उन्हीं औरतन के सुनवाई है, मर्दन के तो केउ पुछत्तर हइये नाई यह दुनिया में, कहूँ नाई है बाबा। कौनो बोर्डो नाई बना बा जहाँ वह कुछ दरखास्त वरखास्त दे सकें। तो यह बाबा उबा बन जाए वाला एक राह बचत है, और तो कुछ बचता ही नाई जौन कह पाओ। अब सरकारो कहत है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, लड़कियन के तो कुछ कहती नाई ना कुछ करे। तब हाल में बाबा अब यह राह बचत है और का बचत है तोहरे सबके लगे? वाह काका, तू पता नाई कहाँ से बतुआत हो यार। ई इनके सबके कायरता हुए, साफ है, साफ कायरता हुए। इन्हें सबका डटिके मुकालबा करे के रहा। ये खूंटा गाड़ देते तो मने केउ न हटाए पावत हुआँ से। यह सब अपने लिए बाबा बने हैं। हमें तो यह लागत है कि मेहरारू से ये डराई गए, हार मान लिहिन, सरेंडर कर दिहिन। इन्हें टिक के वहीं सामना करे रहा सबकर। केतना देर इन्हें केउ प्रताड़ित करत, जब ये मजबूती से ठाड़ हो जाते तो। पांड़े, तनका फालतू बात न करते तो बड़ा नीक रहा यार। जैसे जे तोहरे इतना मजबूत ना हुआ, ते बेचारा का करे? तू खाई लेत हो मारपीट, तू सब कुछ बर्दाश्त कर, सभै थोड़ा बर्दाश्त कर पाई। अच्छा बाबा, जब इतना बताए डारे बाटेउ, तो अब यह बताए दियो कि शांति के नाव सुन के काहे भड़कत हो तू? सारे फसाद के जड़ वही शांति न हुए बच्चा। शांति हमरे सासु के नाव है। वो अपने नाव के बिल्कुल विपरीत, कहूँ दूर दूर तक शांति शब्द से उनके कौनो सरोकार नाई है। ऐसा कर्कश आवाज में वह बोलत ही कि आसपास 4-6 बिगहा में कौनो पक्षी न बैठे, मनई तो बहुत दूर के बात कह दियो। अब आपन ई गुण, ई लक्षण थोड़ा बहुत अपग्रेड कइके अपने लड़कियन में बराबर रूप से बाँट देहे हैं। जैसे है बहुत ढेर न बोलवाओ, हमरे सब 8-10 दिन से कुछ खाए नाई हन, भागत भागत बुरा हाल भय है। जितना बतावे के रहा उतना बताए चुका है, इससे ज्यादा न पूछो, नाहीं हमें बहुत ज्यादा कष्ट हो जाई बच्चा। नाहीं नाहीं बाबा, तोहार तकलीफ हम खूब ठीक से समझ सकित है। अब हमें तोहरे दर्द के थोड़ा बहुत एहसास है, काहे से कि दुनिया में चाहे जे सतावे, पुलिस, दरोगा, शासन, प्रशासन, आर्मी, फौजी, चाहे जे जौनी मेर सतावे, आदमी उबर सकत है, लेकिन मेहरारू के सतावा आदमी कब्बो नाहीं उबर सकत बाबा। तू चिंता न करो, यहीं आपन टंडीला धरो और डेरा डंडी आपन यहीं लगाए लियो। हमें लोग कुछ राशन पानी के व्यवस्था कराए देत बाय, यहीं आपन जय रोज तू टिक पाओ भाई, तय रोज टिको, और काव कह दे बाबा। हे चिरौंजी भैया, हमार तो कहा भाई कि इन्हें गाँव के इतना नकेरे न रुकै दियो भैया। कहा मान लियो हमार, जब रुकावहिन का है तो वह जौन गाँव के पूर्व वाला मंदिर है काली जी का, वहीं व्यवस्था कराए दो, वहीं आराम से भाव भजन करें, खाए पिए, जवन कुछ कहबो तवन इन्हें हम वहीं उपलब्ध कराए देब। काहे से जब यह सब गाँव के बगली रहे, तो जैसे आज हमरे सबसे आपन दास्तान बताइन है, वैसे केहू और से बताए सकत है। अब ई बात उड़ते पड़ते मेहररुअन के काने में जरूर जाई। अरे वह सब नवा नवा तरीका सीख ले हैं काका, हम तो तिसरिया कूटा जाइत है। और जब कहूँ हमरे मन फैली कुछ और आइडिया जान गए ना, तो काल्हिन अचला पहिर ले के परी, हमहू दाढ़ी वाढ़ी बढ़ाए के नहीं साथे शामिल हो जाए के परी, का बताए देत बाय। हाँ चिरौंजी लाल, पांड़े जी का डराब बिल्कुल उचित है। ऐसा भाई लाइन लाग जाई गाँव में, केउ मर्द रहिन नहीं जाई, सब ऐसा अचला पहिर पहिर भाग जइहैं। यही से इन्हें तीनों जने के लइ लियो और जाओ वहीं काली जी के मंदिर पे इनका जवन कुछ चाही तवन व्यवस्था कराए दियो, वहीं प्रेम से बनावे खाए और भाव भजन करें। गाँव के किनारे उचित नहीं है, ना, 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 कौनो मेर उचित नहीं है। हमें पूरा भरोसा बा कि जब कहूँ गाँव के मेहररुआ ई कुल करम सीख लिहिन, अरे तो पूरे गाँव में केउ मर्द बचबे नहीं करे, सभे भाग गए हरिद्वार के ओर। ना, ना बच्चा, तू गलत विचार अपने मन मा बिल्कुल लइबे न करो। कौनो पुरुष का घर से निकाल दिए एक महिला के बस के बात हइये नाई है, कौनो भी तरीके से संभव नाई है। वो चाहे जितना बलवान होइ जाए, चाहे जितना कर्कश होइ जाए, लेकिन वो निकार नाई पाई। ई तब गजब के कहानी तू बतायो बाबा। मने तोहरे तीन के तीनी जने अचला पहिर लिहो, पलहरे के बानर होइ गयो, हियाँ तक आए पहुँच गयो। अबहूँ झूठ फरियत तोहरे दिमाग में है। अब यका कुल त्याग दियो। जैसे साधु सन्यासी हुए के जब विचार मन में ले आए बाट्यो, तो वनही परमात्मा का भजो, गुमराह न करो। नाही बच्चा, तू बात के गंभीरता का समझो, ऊपर ऊपर ना लोटो। जैसे हमरे तीनों जने भाई होई और तीनों जने के बियाह दुर्भाग्यवश तीन सगी बहिन से होइ गए। हमरे लोगन के घर छोड़े के पीछे ई मेन कारण रहा। हमरे एक औरत नाई निकारिस है, वो तीनों मिल के हमरे सबके दुर्गत कीन है। जेकरे भी घरे कौनो समस्या होत रही, दुई बहिन पहुँच जात रही, तीन औरत ओकरे पीछे हाथ गोड़ धोए के पड़ जात रही। तो कौनो रास्ता ही नाई रहा हमरे सबके, कुछ नाई छोड़िन वह सब। जैसे एक के पीछे दुई लागे तो मानो दैव लाग गए, और तीन जब लाग गए तो जान लो साक्षात जमराज खड़ा है आए के सामने। और वह हमरे सबके मेहरारू, अरे राम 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 राम, का कही। अब ओका कुल दास्तान और ज्यादा ना हमें कहा कहो, खाली इतना ही कृपा करो, हमरे लोग आपन मुँह नाई खोलब, एकदम हम सब संत होइ चुका हन। इतना ज्यादा प्रताड़ित कइ दीन गयन है कि अब बोले कहे सुने कौनो क्षमता नाई, खाली यक्के नाव याद है हमरे, एक भगवान राम और दूसरा अपने सास शांति देवी, एकरे अलावा कौनो नाव यादे नाई है। चलो, ई थोड़ा राहत के बात है बाबा कि हमरे यक्के मेहरारू है और वो अपने महतारी बाप का एकदम अकलौती है, दूसर के हइये नहीं बा है। ठीक है, तो अपन कुटी उटी छाओ, जौन कुछ तुहें चाही तौन मनइन का भेज दे बा, बताए दियो, तोहार सारा इंतजाम कराए दे हैं, यहीं जरूर रहा के तरूर रहो प्रेम से। बस यह गाँव के मेहरारुअन से थोड़ा सा ना चर्चा वर्चा किहो आपन तकलीफ, नाई तो समस्या बाढ़ सकत है। अरे बच्चा, महिला के नाव कहाँ ले लिहो, सपने में नाहीं सोच सकित हम, बहुत दूर हो चुका हन, ओकरे लिए बिल्कुल निश्चिंत हो जाओ।